अरे जैसे जात रहिन ससुरारी, पासे पंचर होइ गए गाड़ी। जैसे जात रहिन ससुरारी, पासे पंचर होइ गए। गिर टांग पसारे देखो वही बगिया हम, देखो टांग पसारे ही बगिया हम। यार, बे तो पगलान बाटे का रे? ये रस्तवा में कहाँ बैठे है तो ये टांग पसारे? अबे रस्तो की बाटे के की बाटे हैं? तुहका कौनो काम धाम तो घर में रहत नहीं, कतौ यह कोलिया, कतौ वह कोलिया, दूसरे को न कही दी है, तू न करिया। देखा तो है नहीं तुम। ले चली जाती है पैरा मुड़े पे। भाई दी हमरे ऊपर। ये का करता बैठ के? हम कुछ कहत हो यार, तुझसे का मतलब है? हैं? मतलब काहे नहीं ना? कौनो काम हो तो घर पे। रास्ता हो की है, तो हमरे ऊपर काहे रे भागे आवत है तू? हम आवत रहेन हियाँ रखे के पड़ी। हियाँ वो घसिया में रखबा का? हियाँ रख रख के दूसरा ढो ढो के लउबे। जहाँ तहाँ दुआर हो हुआँ रखा जाए के। दुआर हो हुआँ रखा जाए के। देखात नहीं, नहीं, हाथ बस तोड़ डाई एकदम सदावत है हुआँ। नहा धोए के आ रहे ना, एकदम बर्बाद कर रहे हैं साहब। ए रहे न, पता नहीं हगा, दूर चुअदी इतनी तेज लागत कि हगास है, हगास लागत यह, पता नहीं 10 ठो रसगुल्ला का खाए लीन, हगास है लागे लाग। पता नहीं ना खाए, पनीरो खाए के रहन हमका ससुरी कही, बटनो मरी जात यहाँ दूर चुअदी। पता हगी हम ना रही ना। का बा? कौन? जगह दिखाती है, हैं? सारे हमार बैठा पहाड़ के दिया तो सुबह एकदम। हुआँ बैठे रहेन तो जिन्हें पहले लेके आए, मुड़े बहा दे हमरे। और सारे हम कहीं कि एक ना जाए, जंगले में बैठ जाई, तो हुआँ सारे तो हगे बैठ के जाई। जंगल में बैठा थोड़ी जात, हगा जात है। अरे हम कहीं एक किनारे पकड़ ली के तो रास्ता बेस्ता ना रही। किनारे आ बैठे रहे। तो का भाई रास्ता बेस्ता ना होया? तो रास्ता बिरस्ता कहाँ बा है? अरे हमें मुड़वा फग लिया है बैठ के। भाई, हाँ? बैठा बैठा हगी। बैठा बैठा हगी। नान भरे के है तमीज तो सीखे नहीं तुमको। का करी? का करी? ना मुहारे चैन, ना जंगले में चैन, घुस जाई जंगले में, हाँ बैठे तो वो चैन नहीं। ठीक है बेटवा, है रे तो। हैं? रामचंद्रा के। कौन रामचंद्रा के? वही जौन सा पसीवा है। हाँ। उसा पाछी धबे आए। वही तो है तू, हाउ के बेटवा। तू कह के बेटवा आया? हम सारे बेटवा ही दिखाई तो का। और ना आई बप्पा दिखाता है तू। पीला इतना ना बहिन। बड़े साथ टटेरी है। एक हाथ मार तो मुंह में छुल लसे बहिन तू जा। पीता है। का बताए देत यहाँ हमका। तमीज में बात करे। एक तो छटक भरे के यहाँ आए यहाँ हमसे लड़े। तू गुलाम किया था। एक को झापड़ पड़ गई ना, तो हाँ गनिया फाड़ गए वहीं गिर गई। हाँ, ठीक है, शरीर ले उठा के पटका, वहीं चिथरा हो जाइए। लागत तू मनी है ना, बिना काट खाए। पीप, पीप, पीप। जवानी में बताओ, ये उम्र में हमका हियाँ अकेले बैठ के पीप पीप करे के पड़त है। घरे में मेहरारू देखा तो हुआँ पीप पीप करके बजाए रहत है। घरे में आऊ के देखा तो जिए नहीं देते केहू, सुकून नहीं ना। इसी ये वहाँ सरऊ के चले जाता है नीचे झुकती। यह नहीं तो हमारा लोट थामे रहा कम से कम तनी के। हुआँ रहा पैरा फेंक दिहिस। हुआँ बैठे साथ एक ठी, हे, हे, एकर का भवा हो? कौन आए रे? ए बहेरी, लागत हमें के यहू साहब मारा मारा फिरत है कतौ। देख ली का है का। चले बाहर। कहाँ से आवा से बे ते? हम मनईपुर के गाँव से आई। मनईपुर के? ई मनईपुर कहाँ है बे? अबे सारे के मनईपुर के हुआ, और कोनो गाँव नाम है? मैं से 100 लीटर दूरी है। 100 लीटर दूरी? का कोनो गाय अबे के दूध देवे का ऊ? कहाँ है ये 100 लीटर तोहार गाँव आए? बहुत दूरी। बहुत दूरी। बहुत दूरी। हाँ। कहाँ बहुत दूरी है? ऐसे ऐसे बहुत दूर जाए के पड़त। सार लागत बगलंडी है सार, कोनो पागल आया हुआ है। हट। क्या कहता है यार? कहाँ से आए बताओ? मनईपुर के गाँव से। का पागल, पागल है। आज सार दिने खराब है। बैठे रहा सार हग मरिहैं मूड़े पे सार आए के, ये सार औलाद है आए के। अरे खाए के मुर्गा, पी के दारू, बैलाए गई श्री राम के मेहरारू। अरे सार कौनो है ही नहीं ना, ये कहाँ के लड़बहेरी चले आवत है। हे यार दोस्त, हे यार दोस्त, केहू के मारे का? हाँ, केहू के मारे का है। के का? ओके कस के मोट पे। उ सार हाथी ऐसा है। अरे वो के बात तो नहीं करत सार, हम जा रहे हैं पैरा लेके सार, रास्ता में बैठा रहा सार। हाँ, वही। गिराई दी सार, कहा थे। हाँ, वही। वही? और कहा था कि अगर हमारे ऊपर कौनो पैरा गिराई थे। हाँ? तू का पिया यार। पियो, पियो, फ्री के आए कौनो हुआ, पियो। मजा आई? बस ज्यादा नहीं, तो पियो। पियो, मजा आए। बप्पा देखिए तो गाड़ी पाँच डंडा मार के भगाए दी। चढ़ गए, चढ़ गए सारन के। हाँ, बड़ी मजा आवत है। ओसे मिल आवा जाए। चला पीला। एका न ले चला, ई छोटकुआ सार कुछ न कर पाए। एका न ले जा। चला, अच्छा छोटकू। हाँ, चल। देखा नहीं, खुदा लाना भंगा जा। उठाओ हमका, उठाओ। आह। आय। चलो। आह। किस्मतिया खराब होइ गई हमार लागत का। जहाँ देखा सारे का पाक फूट रहे एकदम से। ओहो। आओ। ए, हम पैरा लेके जात रहे तो रस्ता में का कहत रहे हमका? अरे, अरे, अरे। ई का बा बे? ई का वाली है? अरे, वही पैरा कतरवा के बेचे नहीं तो एक पौआ भरे के मिली, यही में भर के लाई। देखी, देखी तो, दिखाओ तो। हाँ। ए, ई का हो? अरे, तनी तो पी लिया दिया, हम तनी ना। ई पिए हुए वाला काम नहीं ना, पहले बताओ, ई लौंडा हगे करा तो एका मार के भगा दिया। अच्छा, अच्छा, तू वही है का? आज तुका छोड़ब त ना भाई, यही बोतल से तोरे ए भाई, हम लड़ा बड़ा हम न बताई थे भाई। अरे लड़े बड़े गुंडा है, गुंडा। ए भाई, हमार हाथ देखा था पाक क्या हुआ एकदम। अरे पाक है चाहे जौन होए, आज तुका छोड़ब ना हम। ए भाई, ए भाई, कहाँ हाथ ऊपर कर लेई हम, सिलेंडर कर देई हम। पूरा नशा उतार। ए, ई तो डेरा आएगा हो, खाली ऐसा नहीं करे से। निकल जाओ चुपचाप यहाँ से। आज दादा भाई छोड़ दे रहा, दोबारा फिर कबो नहीं। ठीक है भाई, ठीक है, हम जात ही। तोरा कहा गोड़ पकड़ ले, ए, गोड़ छू ले, कहा गोड़ छू ले। दूर से। ए, छुई ले एक बार, आप वहाँ छुई ले भैया। हाँ भैया। बहुत चढ़ गए। यही है का बे? आई। ए। चढ़ी है? ए भैया, ए, हम गुंडा नहीं हो। हमका हम गुंडा नहीं, का आवाज गिरता है तोहार? ई, तुम्हारा चिज्जी, चिज्जी हमार गिर गए। हम गुंडा ना भाई, लेकिन दोबारा लौट के ना आ, जान लिया। अरे, हम यही गाँव के